अरे ये दुलहिन। का अम्मा? तू बहरिया होइ गया, अभी तक तोर खनवे नहीं बनाए। जल्दी जल्दी बना, आज हमार बहिनी आवे वाली है ना। कान खोल के सुन लो अम्मा, अबकी तोहार बहिनी आई है तो ठीक नाहीं होई, जान जाए। दुलहिन, हमरे बिटिया के नाम सुनते काहे तू इतना तिलमिला जाती हो, हाँ? तोहार जौन बिटिया ही ना अम्मा, एक नंबर के चट्टिन ही ने। तोहार ऐसन कौन चीज चोराई हमार बिटिया जौन तू का चट्टिन कहत हियो? पिछले बार जब तोहार बिटिया आए रहिन, अन्हे जौन सड़िया दिए रहन, उ नाहीं पसंद रहा। तो का करे हमार अलमारिया खोल के जाके ओहने की सड़िया निकाल लीन। सड़िया निकाल लीन तो ठीक है, तो हमार झुमका का करे चोराए लीन अलमारिया में की? चुप्पे चाप रहे दुलहिन, हमरे बिटिया के चोरी के इल्जाम लगाए भन ना। ई काहे ने कहा थी कि अपन झुमका उठा के अपने बहिनी के दे दियो और चोरी हमरे बिटिया पे लगावे थी झूठो। जाओ खाना बनाओ, जाओ, सबके घरे खाना बनी गया। और हमरे घरे देखो दोपहरिया होइ गया, तबो खाना पीना नहीं बना है बहिन, जाओ। जाओ जल्दी से खाना बनाओ, अब हमार बिटिया पहुँचते हुई, जाओ। हे बुढ़ंचो को देखो, इन्हें अपने बिटिया बहुत चिंता लाग रहा था, और हमार तनको चिंता नहीं करते। अब खाना बनाइबू कि टुकुर टुकुर यहाँ बार देखबू? बनाओ खाना जल्दी से। अरे ये बूढ़ा, अबकी अपने भाई के राखी बांधे जाबू कि नाहीं जाबू अपने नैहरवा? अबकी राखी नहीं कुल बांधे जाब, एक चवन्नी घर में हइये नहीं है, पैसा कौड़ी नहीं है, ना जाब राखी बांधे, ना जाबो। रखिया तो अभी एक महीना बा, अगर रखिया बांधे तू जाए तो हमसे बता दियो, तू पैसवा दे दिए बे, तू टेंशन ना लो बूढ़ा। नहीं, नहीं, रहे दो, तू हमें पैसा ना दियो अबकी, हम ना जाब राखी ओखी बांधे, इतना पैसा खर्चा करके जाए था राखी बांधे, कुछ मिलबो नहीं करा था, तो का करे जाए राखी बांधे, ना जाब हम। ये बूढ़ा है, कुछ पावे खातिर बहिन भाई के राखी नाहीं बांधे तीन, तो भाई बहिन के प्रेम हो जौन सदियों चला आया राखी बांधे के, बहिन अपने भाई के राखी बांधे थिन। माने के परी बूढ़ा, तू एक नंबर के ललचही हू, जब तोहार भाईवा कुछ दी रखिया बनवाए तब तू रखिया बनबू, न नाहीं बनबू रखिया अपने भाईवा के। अगर जाए के होई तुहा तो पहिले बता दियो, पैसा के जुगाड़ कइके हम दे देब तुहा। नाही, अबकी हमें जइही के नाई बा नैहर राखी बांधे, हम नाई जाब। जैसन तोहार मर्जी, हमार तो पूछे फर्ज रहा भाई, पूछ लिहन, बताए दिहन, कह दिहन पैसा कौड़ी काम लागी तो मांग लियो, बताओ हम दे दिए। अब तोहार मर्जी, मना होई तो जाए, मना होई तो ना जाए। अच्छा जाओ खाना निकाल ला, भूख लगा बहुत तेज से, जाओ। खाना लेके हम नाई आइब। अरे जा निकाल लाओ खानवा, जा निकाल लाओ जल्दी से, हमरे बहुत भूख लगा है। नहीं, हम लइबे नहीं करब खानवे। कहा था बुढ़िया जाए खाना निकाल दिए। कही था ना हम ना निकालब, हमरे अखिया के सामने से हटी जाओ, तही चुरुक पूते यहाँ से भागी जाओ मत छड़ऊ। अच्छा ठीक है, काहे इतना गुस्सात रे बुढ़िया टुढ़िया, काहे गुस्सात इतना? अच्छा जाके हमरे पतोहिया से कह दे, हमार पतोहिया लाके दे दे हमें खानवा, जा कह दे। बड़े नीक तो तोहार पतोहिया ही, पता नहीं कहाँ से हेर खोज के लाए हो ऐसन पतुआ। अपने आप को बहुत सुंदर बना थी तोहार पतुआ हा। खाना लेके आई है बुढ़ाऊ के लिए, देखी तो बुलाई था, लेके आवत ही खाना। अरे दुल्हनिया कहाँ है रे? का हो बूढ़ा, का हो? बिना मतलब के चकरात रहलू हमेशा, का भय? चोकरित नाई है, कही था जा अपने बाबूजी के खातिर खाना लाके दे दे। इतना बढ़िया से सज धज के तैयार है अपने नैहरे जाए खातिर, और खाना हमसे मांगत है, हम नाई देबो। का करबू नैहरे जाए के? जानत नाई बूढ़ा राखी आवत है, अभी राखी तो एक महीना बही लगवे से का करे जात हियो, उतना दिन के पहले वे। तो का भे चल जाबी लगवे से, सबके बहिन बिटिया अपने अपने नैहरे पहुंच गए, अभी हम गई भी नहीं किया है। वैसे भी हम खाना बनाए बनाए नाई है, जाए के अपने हाथे बनाए बनाए खा ले जा, हम नहीं बनाए बनाए पे, हम जाए थे नैहरे। मने अभी खाना नहीं बनाए, ये दोपहरिया होई गया, अभी तोहर खाना नहीं बना। तो का करी अम्मा, आज हमें उठे में बहुत देर होई गया, तो जल्दी जल्दी उठन, तैयार होई गया, नैहरे जाए खातिर खाना नहीं बनाए हम। पहले हम अपने नैहरे जाब कि तोहरे सबके खातिर बैठ के खाना बनाबे ही। फिर नहीं है हमार भैया भौजी माई चार पाँच दाई फोन कर भे कि बहिनी कब आवत ही, कब आवत ही, बहिनी जल्दी से आओ। हे दुल्हन, जाए के पहले खाना बना, तब कहूँ जायो। ई देखो, एक महीना का गवे जाए के तैयारी कर दी ना, हमरे सबके पता नहीं रहा। जा चुपचाप मार के खाना बना दे, तब कहूँ हीरो यहाँ से। जाओ खाना बनाओ। देखो अम्मा, हम खाना वाना नहीं बनाए, नहीं तो हमें हो जाई देर। वो हमार भौजाई हमें अगोरत थी कि हमार नंद कब आवा, कब आवा, आरती लेके खड़ी ही। तू का जानबू कि हमार भौजाई हमें कितना महाथी मानत चाहत थी। जाते घरी आरती उतारे थी, लोटा में पानी लेके दगरे थी, मिठाई लेके आवे थी, गोड़ धोवे थी। देखो दुल्हन, तुहर रोकित नहीं है, पहले खाना बना दे तब जायो। कहे से हम जानते नहीं रहन कि तू अपने नैहरे जाबू ना, तो हम ससुरा से खाना बनाई लिए थे। हे बूढ़ा, ससुरा से नहीं लागे से खाना बनाओ, काहे से हम एक महीना बाद आइब, ओकरे पहले आइब नहीं, हाँ जानियो। मने दुनिया के बिटिया बेटारा कुल अपने नैहरे पहुँच गए, लेकिन हम तोहरे लोग के बनाए खियाए में अपने नैहरे नहीं जाए पाएन। अरे दुल्हन, हम तो कही था कि तू मनई खातिर खिचड़िए बनाए दियो, कितना टाइम लागी तब जाओ। बाबूजी हो, खिचड़िए बनाए में टाइम लागी, काहे से गैस बा नहीं, चूल्हा फूक फूक के हमें बनावे के पड़ी। कैसे कहा था बुढ़ऊ, इन खिचड़ियो नहीं बनाई है, इनके भैया कटहर रखे हुए जाथिन खाए। हाँ, तोहरू पसंद जाऊ कटहर खाए, हाँ चलो खाए, चलो। कहाँ के काव खाए जात है माई? तोर मेहररुआ कटहर खियावे लेके जात ही। कटहर उटहर बाद में खाए, पहले चल हमार खाना निकाल दे, हम खाए ली। तो भगवती माई हंगाए के ले जात हर जवा पड़े तही चुरक पूते। जातो ने अपने मेहररुआ से मांगा खाना, वही तो हर मेहररुआ मांगा, हमसे काहे मांगा तो खाना? बनाई धरे हुई जा, खा ले जा। का रे माई, इतना गुस्सात काहे हते? तोर मेहररुआ एक महीना पहले जात ही राखी बांधे, खाना पीना तो बनैबे नहीं की, बस जात ही नैहरे से सज सवर के। का रे मोटकी, तही लगवे से राखी बांधे जात है, अभी रखिए तो एक महीना बाकी बा ना। तुहे पता नहीं रहे चाही, तो खाना बनाए कि नैहरो जाए के तैयार होइ गया है पहिले? खाना वाना नाहीं बनाएन, काहे से आज सोए के उठे में हमें देरी होइ गया, हमें नैहरो जाए के रहा, खाना बनाई के नैहरे जाई, हम इहाँ तो नाहीं बनाएन खाना ना, जा। दुपहरिया होइ गया, अबिन खाना तो नाहीं बनाए है। हलवा पूड़ी बनाए धरे बनवारी बेटवा, काहे न जाते खाए लेते निकाल के? जल्दी चलो, हमें नैहरा पहुँचाए आओ। हमरा इतना टाइम ना है कि तुम्हारे के जाए हम नैहरा पहुँचाए आई। तू हम भगवती माई ले जाए, हमें लेके चला था कि नाहीं? अगर ना लिया गया तो हमसे ज्यादा बुरा केउ होइबो नहीं करी, हाँ जाने? अच्छा चलत है, चलत है, काहे इतना गुस्सात हो? अच्छा ये माई, जाके का नैहरा पहुँचाए आई, ज्यादा दिन थोड़ो रही, एक महीना तो रही। एक महीना काहे रही, 2 महीने रही ना, गुजर बसर तो हइये है उनके वहीं। हे बाबू, अपन स्कूटी तनी दियाबो, जाए जल्दी छोड़ के चले आई मोटकी के। अब्बा दुई लात तारे ही पिछवाड़े पे लगाए ससुर के नाती, जो ससुररिया अपने साइकिलिया पाए रहे, साइकिल से लेके जाओ, छोड़ आओ अपने मेहरारू के। हे बाबू तनी दई दो ना, दई दे स्कूटिया, छोड़ी अपने मेहरारू के स्कूटिया से दई दियो ना। हे माई, बाबू से कह दे स्कूटरवा दई दे, हम छोड़ी आई मोटकी के। दे दो हो स्कूटरवा, दे दे, जाके अपने मेहरिया के छोड़ी आ। ऐसे ही यहाँ रही तो खाना पीना नाहीं बनाई हूँ। कौन मतलब बा यहाँ रहे को का? दे दे स्कूटरिया, दे जाके छोड़ी अपने माई के। ए बूढ़ा, जब इतने कहते हो कि तब दे देइत हम बनवरिया के स्कूटरिया, जाके अपन मेहरिया के छोड़ी आवे। सुन ले बनवरिया, सुन ले, बहुत रकम लगाए के लिया है ना स्कूटरवा, ओकर सही से चलाए, तेज न चलाए ज्यादा, हाँ जान लिए। मेहर गड़ुआ कार कहाँ चला अपने मेहरारू की स्कूटी छोड़े लेके। अब चली? हाँ चलो जल्दी चलो। ए दुलहिन, नैहरवा जाते हो, लेकिन हमहू देखी थे कितना तोहार भैया साड़ी दिए थे, कितना गहना दिए थे तुम्हें। जब नैहरवा से आइब ना रखिया बांध के, तब अखिया फाड़ के देखी कि हमार भैया हमें का दिया है, का साड़ी दिया है, का गहना दिया है। चलो हो चलो, देर ना करो, वैसे ही इतना देर होइ गया, चलो जल्दी चलो। अरे हाँ चलो तो है ही। ले आई गया तोहार नैहर। अरे दहिजरा के पूत, तनी कायदे से ब्रेकवा नाहीं मार पावत, हाँ? आई गयो बहिनी। हाँ अम्मा, आई गए हम। माई और सब जनी ठीक ही न? कहाँ गए भैया? हाँ बहिनी, और सब ठीक है। तोर भैया गए हैं बनारस, उन्हें आवत उतनी देर होइ जाई। अरे माई, कहाँ गए हमर नइकी माई? अरे मोटकी, तोरे कै ठू माई, तोर दादा कै ठू बियाह करे रहे? हे सुनो हे, दमाद हो, दमादे खातिर रहो। हम महतारी दिया चाहे जौन बात करी, ओकर तुम्हें सुने के जरूरत नहीं है, जाने, ठीक है? अरे बहिनी, तनी धीरे बोल, नहीं तो बस सुन ली तो बवाल मचाई दी। अरे माई, ऐसे कैसे बवाल मचाई दी है? हमरे ससुरारिया में जाके पूछो, इतना दिन होइ गया हमारे बियाह भए, लेकिन आज तक केउ हमारा आवाज नहीं सुने है बाहर तनिको। और ई नइकी माई यहाँ आई बवाल मचाई है। अगर हम 2-3 महीना यहाँ रह जाए तो ना सीधे के तो नइकी माई के। आई गई चोट्टिनियो। का रे चोट्टिनिया, ते नइकी माई की का कहा थे रे, की का कहा थे? और सरहज भले हियू? हाँ नंदुई, हम भले हन, आपन बताओ हाल चाल। तू भले हियू तो हमू भले हन। हाँ हाँ ठीक तो हवे करी, भले रहो। अब बोल रे चोट्टिनिया कि नइकी माई के का कहत रहे? हमरे घर के बगलिए में एक ठू आहे मेहरारू, वही कही थे नइकी माई। का रे मोटकी, अपने घर के बगलिए में तो केहू नहीं आया, तब का कहत है? सरहज लागत है, ई तू ही कहत ही। हाँ हाँ नंदोई जी, हम जानत है कि मोटका माई हम ही कहत ही, नइकी माई।